हेलो, हाँ भैया। हाँ भैया। का कहा थे? अरे हमके लड़किया देखावा। ए भैया, लड़किया खाली ना बा। खाली ना बा? अरे मतलब यार, लड़किया के सेटिंग हो चुकी हो भैया। अच्छा। हाँ, ओकर बियाह पड़ गया बा, जाने? हाँ, हाँ। अच्छा, रखा, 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 दूसरे फोन आवत हो। देखा। ए यार, मिस कॉल आई कट गई। चल, अब फोन करबे करी। बढ़िया अगुवाई कराए के आवते है। लड़की के दिखावत ही, लड़की ससुर मना कर दे बार बार, इतना फोटो दिखाए ना, कहत बा भाई चाचा हमें पसंद है ना बा। उन्हें पता न कैसन चाही, हैं? पता न कौने रूखी अरारी में, पता न कैसन कैसन कुकर्म करे हुई हैं, और जब सामने जाइए तो एकदम शुद्धि गाय बन गई हैं। कहिए कि बस करा भैया, बस, इन्हें इनके जैसन क्यों ना, उतनी शुद्धि तो हमारे गाँव माता न हुई है। अरे, अब केकर फोन आवत हो? हेलो, हाँ भैया, फोटुआ? अरे यार, वो तो लड़किया भाग गए। का कहा थे? वही कर पाए? अरे यार, हम कहाँ खोजी भाई ओके जाए कब? जा, तोरे गाड़ी मौका, जहाँ तक तोरे दम लगा को तो लगा ले, खोज ले। नहीं, जैसे हम कोठा खोल के बैठा है सबके, मतलब, हाँ भैया, तोहे ये पसंद बा, तोहे वो पसंद बा, ला भैया, छाटा जब जा अपन अपन। हैं, अगुवाई करे बैठा है, कुछ और करत ही भैया। चला ठीक है, रखा, रखा, कौन लड़की फोटो बताई। ठीक है, रखा भैया, रखा। ए जूरी अगुआ भैया। अरे का हो? अरे राजू, पूरा घर दुआर हम तुम्हें ढूंढत ही, कहाँ है? पिछड़वा का करत है? पिछड़वा भैया तो साथ रहते आए रहे, तो किसी समय मिला, हमका चली जा, हमका हो गई भैया। फोन लगावत ही, फोन ना उठावत है। बिजी रहा था, जाना था, बहुत बिजी में आदमी है, का करी अब? इतना दिन से तुम्हें कहे, एक ठे रिश्ता ना ला पावत है हमें भी। अरे राजू, हम तो बात में तो परेशान का है, चला पहले आवा, दिखाई दो फोटो तो, आवा। चला। आवा। बैठा, पहले तुम बतावत है। हम बैठा था ही, अरे, बगल बैठा था। अच्छा, अच्छा। हम कहे राजू, हम ऐसा अगुआ है ने, चाहे बकरा होए, है ना, चाहे गदहा होए, घोड़ा होए, यहाँ तक साँड़, केहू को ना छोड़े है, सबकर अगुवाई कराए है, सबकर गांठ बांध दे बाटी, समझा? हरदी सबकर गाड़ी पे लगवाए दे बाटी। हो राजू, हम इतना जाने मनई कि मनई बियाह करवा सकत है लड़किया के, ये जानवर फानवर तू को राजू, कराए देते? उन्हें ना जनसंख्या बढ़े के चाहिए ना भैया, तो बियाह कराब जरूरी बा ने। मैं देखत है, इतना डींगत है, अच्छे हमें बिना दूरी ना पावत है। अरे राजू, तुम्हें कहा था, चला दिखावत है, लल्ला। दा, दा, तोहरे घरे खाती है। अरे राजू, लड़की ऐसन बा ना, देखबा ना, जान ला, तोहरे घरे के अगर औरत तोहार बन गए, जान ल कि भाई तोहार नाम ऊंचा कई देई। ले। लावा देखी। हाँ। और दिखाया जिन केहू के, हमने बताया जैसन होई, ठीक हो? तो हो राजू, लड़की बहुत सुंदर बाटे। अरे भैया, मामूली समझत है का हमें? देखा भैया, मैं संस्कारी लड़की चाही, एकर गुण का है, उ बतावा। अच्छा, अच्छा, संस्कारी वाली बात करता राजू, संस्कार तो इतना भरा बा, इतना भरा बा, भगवान कसम तुम्हें बताई देई कि नस नस में, खूने खूने में पूरा दौड़त हो, और एके पूरा दुनिया जानत ही लड़की के। और दुई फोटो है, मैं दुई ठो, एक ना हो, लिखे नीचे देख ला, हूँ बा, वो देखा। नहीं, हमें ऊपर वाली पसंद आई है। ऊपर वाली पसंद है? करा, और हमें फंसाया जिन। फंसाई काहे के यार? हाँ, तोहरे पर भरोसा करे ही। ठीक हो, भरोसा एकदम बरकरार बनाए रहा, फेल ना मारी। जा, जा घरे उरे पूरा पूछ पाछ के सबसे तय के बताया हमें, ठीक हो? चलो ठीक है, हाँ। जाते हैं। और कोई बहकावे में भी रहा है? ठीक बा। हाँ, कि जब से नैना लड़ल, बात आगे बढ़ल, कि रोज और भैया, हाल चाल ठीक बा? अरे ठीक बा, का हो, ठीक ठाक बाटे? हाँ, ठीक ठाक बा। कैसन, एक एक आव है? हाँ, तो बता थी। एकर बात करत है? हाँ भैया। दुल्हा बना है राजू, आज एकर बारात निकरी। अच्छा, तब हमके मौरो उरो काहे बान्हे है? हाँ, हाँ। बरतिया चलबा? हाँ, बरतिया हाँ, चलबे ठीक है, करे। चला, जरूरी बा, बहुत जरूरी है, जानलक बहुत चढ़ावा चढ़ी एके। चाहे इन्होंने बियाह शादी आप करवावत हैं। अरे भैया, हम राजू एके चूटी तक ना छोड़े, समझे? अच्छा भैया। हाँ, हाँ। अरे भाई। हाँ। हाँ, अब लागत बा ई साल गाड़ी हरदी लग जाई। अरे का रे छुरिया? तै कहाँ घूमत है? अरे राजू, हमार छोड़ा, तू हाथ पैजमवा कहाँ गए? पैजमवा? पैजामा, इतना गर्मी, पैजामा वजामा निकाल के चलते हैं यार। गाँव भरे जौन नंगे घूमत है, बेइज्जती करावत है। का बेइज्जती? अरे बूढ़ पुरनिया है, हमें बेइज्जती वाली कौन बात हो? अरे हम तो कहाँ गए रहते हैं? गए रहे, लोग हुआ के गए रहे। अच्छा, झुरिया की है? हाँ। यार, वही क्या थमाऊ जाते मिला रहा कि ना रहा? अरे बहुत ढूंढे के बाद हमार बाबू जात रहे, मिलते ना रहा। अच्छा। हम गए, हमके आज हम ही चलत है। अच्छा। गए है, घरे दुआरे कुल खोजे ना मिला। हाँ। पिछड़वा रहा, मुतत रहा। मुतत रहा? जाए पकड़ के लाए, हमके एक ठे तू रिश्ता ना कराए पावत है। अच्छा, तब का बा? तब ये लड़की दिखान है। बढ़िया लड़की है? हाँ, बहुत सुंदर बा। यार, तनी लड़की देखा। यार, अपने लड़के को हम करवैया है यार। देखा, नजर जिन लगाया कि हमारा रिश्ता खराब हो गया। अबे नजर न लगाई, देखा तनी बढ़िया बा, अपने लड़के को हम करवैया, हमके बहुत बढ़िया, हमारे लड़के खातिर ऐश्वर्या राय चाहिए। हम कहे चला ऐश्वर्या राय हुई, वो झुरिया के यहाँ जाओ, वो बहुत अरे, चाहता है। समझ लई, देखे ना, ऐश्वर्या राय फेल बा। अच्छा, तनी दिखा, बच्चा, दिखा, दिखा, तनी दिखा। ला, अच्छा, देख ले। का रे, ई पता है कौन है? अरे, इतनी सुंदर तो बा। बक सारे, तैने सुंदर बा, सारे एकदम बेवकूफ है रही, कहाँ सुंदर बताऊँ, एकदम चला गया ससुर वहाँ, इते सारे ऊ है। का राजू, तू ना चाहत है कि हमार बियाह हो जाए? हाँ? अरे तोर बियाहवा होई, सनी लियोनी के साथे तो बियाह करबे? हाँ? ई कवन है? ई कवन है? का रे तोके बुढ़ौती में हमें पता, तोके ना पता रे। अरे ई वीडियो बनावत है, पूरा विश्व में सब नाम बा ई, दुनिया देखत मोबाइली प आवत है। हीरोइन है? अरे हीरोइन है। कहो राजू, तो हीरोइन है तब तो हम हीरो बन जाब। ए, हमहू। अरे पगला, हीरोइन ना है, वो महाभारत, महाभारत फिल्म बनावत है। अरे तो वह हमहू कहती, हमहू हीरो बन जाब ओकरे से तुम। के हीरो बन जाई? हमही। अरे पगला, वही तोके ना समझ में आवत बा, हम का कहे चाहत हई? का कहत है, बतावा? हम कहे ऊ ने, हाँ। ऊ सारे ऊ सेक्सी वीडियो पोर्न जोन चोका भोका वाला होत है, ऊ वीडियो बनावत है पगला, पूरी दुनिया में सन्ना, ओकरे खातिर तब बियाह करबे? करे लागत अगुआ झुरिया हमें चुतिया बना देस का? ससुर चुतिया बना दे, तोहे सनी लियोनी फोटो दिखाई तो ओकर जौन मियाँ खलीफा के जौन तोहे बहकाई दे, तो तू कहत है बहुत बढ़िया अगुआ है, ये हाउ है। तब का तू जात है यार? अरे यार, हम जात रहे, अब हमहू देखत है, अब एमे जो ना हमार तो जाए हिम्मत ना करत, हमहू कौनो के दिखाई देई। चुतिया ना बनाई दे तोके, तोके के बुद्धि बताई देई। बतावा। समझे? हाँ। अब देख, हम ओकरे लगे जात रहे, अब ना जाब। अब ऐसन कर, नंबर है ओकर? नहीं, हम तुम्हें बुद्धि बतावत ही। हाँ, बता। ऐसन करा ना, हाँ। नंबर तोरे पास बटवे करा। हाँ, हमरे पास फोन उठाए लेने, अच्छा। ओके फोन कइके बोलावा। अच्छा। ना आवत कहा, हाँ। कि हम तोके इतना पैसा देत हई। हाँ। बहुत ललचा है, पैसा के मारे जरूर आई। अच्छा। जब आ जाई ना, हाँ। ओके बाल भर कूटा जाई दोनों जने। हाँ, एक दाँव हमहू बहुत पहले फंसाई दे रहा। लेकिन हम का करी, सरवा हमें कौनो अगुए ना मिलत रहन, हमार लड़कवा जौन बा ना एकदम रड़ुआ हो चला जात बा यार। चलते तोहरे लड़के के बियाह ना होत हाँ, वह हम वही चलते देखा हमहू वैसे पड़ा है। लेकिन अब का करी, मजबूरी में जाए पड़त रहा, तै बताई दे ना। अब एक ऐसन कर, हमरे पास नंबर अब हम फोन मिलावत है। हाँ, फोन मिला के रुका रहो, हाँ, रुका रहो, यही लागे। हाँ। मोबाइल ले। हाँ, मोबाइल ले आई। नंबर ला, फोन, हाँ, फोन लगा। हाँ, लगा, लगा, लगा। ला, बतियावा। हेलो। हेलो। हाँ भैया। अरे का हो भैया, के बोलत हो? अरे भैया, हम करैला दादा बोलत हई। करैला दादा? हाँ। अच्छा, हाँ, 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 याद आई। हाँ भैया, बोला, का बात है? अरे हम कहे यार, हमरे लड़कवा के रिश्तवा बिदा कहे रहे, लड़किया देखाया ना है वहीं तक। लड़किया तो राजू भाई ने फोटो बाटे, अगर कहा दिखाई दे। हाँ, हाँ भैया, तनी आवता ना तो दिखाए उखाए देता यार। अरे भैया, एक बात सुन ला हमार। हाँ, बताओ, बताओ। हमें जानला कि अति पाली 30-40% हमें चाहिए। का? तरफ से, लड़कियों की तरफ से। पैसवा? हाँ। वाह राजू, तू ना, तू हमरे लड़के की शादी हो जाए तो हाँ, हम कब का 50% है, तू 30-40% बात करत है। ऐसा बात है? हाँ। सही, भैया देखा अपने बातें से मुकरा जिन। अरे यार, एकदम ना मुकरा, पहले तू हमरे के यहाँ आवा, हम तोरी के यहाँ नहीं, तू आवा, हमारा तबीयत ना ठीक है, आवा। अच्छा ठीक है, ठीक है, हाँ। हम आवत ही, आवा। हाँ, ठीक बा, आवा। चला ठीक भैया, जहाँ रहे वहीं आई जाब जाना। ठीक, हमारे घर देखे है? हाँ, घर देखे, चला ठीक बा, वहीं आवत ही। हाँ, हमरे परेशान हो हाँ, हमरे घर आवा, घर है। देखा, हम कहे ना, बहुत ललचाहा है। अरे सरवा बहुत हरामखोर है, हाँ। अब आवत आज ही के धनवा में ना लथेर लथेर हुई ठोक जाए। हाँ, आज उनकर ना, आज उन्हें बताइबो करे। हम पहले बदला लेब इनसे, वही हम चक्कर पड़ा है। अरे चाचा प्रणाम। प्रणाम, प्रणाम, प्रणाम। अरे कहो भैया, तू बाटा काहे ही? हाँ भैया, मैं अरे जात रहे तो हम मिल गए, तो तोहरे बारे में पूछे लागे। अच्छा, अच्छा। हमके हमरे लड़कियों का भी कराओ एक बार। अच्छा, अच्छा। हाँ। अला फोटो देख ले, जौन कहत रहे ले, फोटो लेके आए। करे? हाँ। ते अगुआ है? यार, तो हम बर्थडे करी भाई। हाँ? हाँ। करे सनी देओल फोटो देखा, कहा था बहुत बढ़िया लड़की दिखाए है। और हमें तो ओके मियाँ खलीफा दिखावा था। कोहो राजू, बार बार ही परेशान, एकदम मुड़े चढ़ हमरे नाचत बा। काल बा नाई करावा, करावा, उम्र बीत गई, देखा था बियाह क्यों करियन से? कैसे? ए नहीं से। एकर का मतलब था, अनेरे तनेरे दिखा दे वैसे हमहू करत ही और का? हाँ? वैसे हमहू करत ही। का करत है? एकर बाप हमें झांसा में बजाए के राजू भाई तक हमार पैसा रोके बा, हम का करी? अच्छा, पैसा रोके बा? हाँ। हाँ? हाँ। क्या बताई तब पैसा रोके बा? अच्छा। तनी है? हाँ। तनी पकड़ के तो। का पकड़ बे? ये भी तो बच्चा। पकड़। मारो। अरे, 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 हाँ, चल, निकल, निकल। आज बात अगुवाई उगुवाई मत कराए। केहू के फंसावे वाला काम करत है। तो तुम लोग इतना मरबे केहू के? काहे न मारब? हाँ? गलत काम करत है। तो बताए तो ना, हमरे साथे दगाबाजी इनकर बाप करे रहा, तब दगाबाजी करे रहा। वाह, वाह, तुम्हें दिखाओ। चला, अच्छा, ठीक बा, ऐसा काम ना होए। हाँ? अब ना करबा, वो छोड़ देते हम अब। निकल, निकल, जल्दी कर। ठीक, जाते। हाँ, आज बाद अगुआ सबको। अब सही बा ना? हाँ, सही भैया, चाहता रहा। हाँ, चला। ओकरे लगे मत जाए, बहुत अगुआ मिल गई हैं। चला, ठीक बा। हाँ। चला, ठीक, हाँ, चला, ठीक है, जरा।